जवन तू लगावत हो, वही हमका चाही। इहे लगाई हम। इहे? तो इहे दे दा। जाना हो, देखत आ लगन बीतत बा, न के ग्राहक पानी के औते नहीं। तोरे वजह से दुकान में एको ग्राहक औते नाहीं। हाँ, बता, बता। हाँ, बतावा तनी। जब नाहीं तबे कौनो ग्राहक काई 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 करत रहा। ज्यादा जिन चलना। हाँ, के है तोरे दुकान पे? अबे तू खड़े खड़े वहाँ मुलाकात है, ग्राहक आए ना, पोछा लगावा, कपड़ा वाला पोछा लगावा। हेलो, हाँ, कौन कौन सामानवा चाही? अच्छा, अच्छा, रखा, बोलो। कौनो चाप वाला तेल है का? हाँ? चाप वाला तेल? ई कौन तेल आए? दूसर तेल नाम बतावा। अच्छा, ई वाला तेल ना होए, तो आप वाला तेल होए। भैया, आप वाला तेल ये ना मिले, दूसर नाम बताओ। सही नाम अच्छी बतावा। कवन तेलवा कहे है? उहै तनिका से एक बतावत ही। तेज से बोल, सुनवात कम। ओ, अच्छा, अच्छा। जानू बहिनी। का रे सारे, तोका बहिनी नजर आवत है ने? यदि गाड़ू सही सही नाम बता, ना तो वहाँ बताओ। अच्छा, जानू मेहरारू। का रे सारे मेहरारू, सारे हमरे मेहरारू। तै सारे हमरे मेहरारू का अपन मेहरारू बनावत है? तब का कही यार भैया इनका। अरे। अच्छा, दुलहिन जानू? तोर दुलहिन आए? सारे हमसे पूछते जौन पूछे। ओ, आंवला तेल, आंवला तेल। अच्छा, आंवला तेल चाहे? हाँ, हाँ, तू चुप रह, हम देत हई। छोटा वाला कि बड़ा वाला? तो वही लमकवा आंवला तेलवा चाहे। का रे सारे, लमकवा में तेलवा कौन होता है? अरे, बड़ा वाला, जौन बड़ा हो, सबसे बड़ा। का रे सारे, इतनी बड़ी कौन होता बे? अरे, जौने होई दे भैया। अरे, छोटकी दे दे, तू कान मोह लखता हूँ। ई वाला चाहिए कि बड़ी चाहिए? और का? अच्छा, अच्छा। अच्छा, करो क्रांति तेल। अरे भैया रे, सही से बोला, कियो क्रांति है। चाही? हाँ, हाँ, द। आए त मोटकवा तेलवा देहे होते। का रे सारे, सही नाम ना लेके, मोटकवा तेल की बड़कवा तेल? रुका, अच्छा, बड़का देता ही। ला। हेलो, और कुछ चाहिए? अच्छा, अच्छा, हमला तेल? अच्छा, अच्छा, भैया, हमला तेल कौनो है का? ससुर, केहू के ऊपर हमला करइया या का, जौन तोका हमला तेल ही मिले? हमला तेल कौन होता है? सही नाम बताओ। हमला ना, हिमालय आए। सुनात उनात कम का, छोटका दे कि बड़का? बड़का दे दे, बड़का। हेलो, अरे लाई दे। और दू सामान? अच्छा, साबुन नहाए वाला। कौन? अच्छा, अच्छा। लहास साबुन बा हो? लहास? ई कौन साबुन होत है? लहास ना, लक्स मांगत, लक्स। लिया एक दा। ये सार पता न कहाँ सार आन्हर बहिर आ गया, सार पागल कई दिन बाटे। हाँ, ला। एक बात भूल गए। हाँ, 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 वो लक्स, लक्स, हम सोची लहास। अच्छा, अच्छा, ठीक है, देखत है वो सब। तोर तो पता ना कितना ऑर्डर रहत, हमरे कुछ समझ ना आई आवत। ठीक है, ठीक है, रखा। ई कहत ही, प्यार साबुन बा का? कहो? प्यार साबुन कौनो होत है? ई तो देश में हम जानते होबे करे। पीएस साबुन, पीएस। ले जावा। अच्छा, हे पियर्स वाला? तो पियर्स साबुन है। सरवा का प्यार साबुन कहत रहन। पता नहीं। यह सार पगलई है। तोका पलझावत नाई बाटे, ये कहि के। वही सोचत है का? अरे देखत ना यहू, लहास साबुन, लव साबुन है, लक्स साबुन, ये सब मांगत है। जब ना सुन पावत है, हम का करी? अब की देखा सार का मांगत है। हाँ, सब सामान लइ लीन है, अब कवन चाही? अच्छा, अच्छा, प्रेम दुल्हन चाही हमका। प्रेम दुल्हन? का रे सारे, तै सामान ले आई है कि हमरे मेहरारू कंटियावे? तोका तो उल्टा शक होत है, उ प्रेम दुल्हन मेहंदी मांगत है। हमका का पता, जा हुई दे। ना दिग्गा, जाने तब का बोलता है? तो दे, तू का है ना? संकात में बहुत तेज। ला, बैठी रहती है, थक गए हम। कई पीस चाही? कमान कई पीस चाही? एक पीस ना, पूरे डब्बा ही चाही तहार। चली फिर दुल्हन। बस सर, बस। अरे दे, साफ करो। अरे ओ चाची। आवाज साफ करब। हाँ। ओ चाची। तो चाची नजर आवत ही। अरे चाची न कही तो का मेहरारू कही का तोका? का रे सारे, हमार मेहरारू, अब तो मेहरारू। अरे वैसे तो बोलता ही है ने। बस चाची, सही तो बोल, बताओ हमसे। अरे सामान ले आए बाटी। बताओ, बताओ, बताओ। हाँ, सांडा तेल आए का? देख जरा। अरे सांडा के तेल, सांडा का मालिश करे के। दे दे। अरे भैया, ना गए। ना रखे हो का सांडा के तेल? ना है। तो कवन तेल रखे बाटे? और एक बाटे। और के थकबो? और एक बाटे। तुलसी के है। अरे तो हमका तुलसी ना चाहिए, हमका जवन चाहिए ओका तोरे लगे बटबे ना के। हमका, अच्छा ठीक है, तो हमका बंडी चाहे, कच्छी चाहे, मिले? हियाँ ई सब बंडी कच्छी ना मिलता है। अरे लेडीज, मेहरारू मंगाए बा। अरे लखन का यहाँ? अरे सारेन जय मिली आते हैं, सारेन कुल मिली उल्टा सीधे सारेन सामान। भाग रे, तहिन दे, हम ना अरे ग्राहक जरा तमीज से बात करा करा। अरे ये जाने एक तो होगा, तोहार चड्ढी नहीं है। अरे घरे मेहरारू मंगाए बाटे, हम अपने भी तो ना आए बाटे हियाँ। हमका लेखो तो कौनो और दुकान में चला जाइत। अच्छा, दे दे। हाँ। अरे वाह, अरे तो कौनो नया ब्रांड लागत बा। और का? अच्छा, कौन ब्रांड है आई चाची? ये नया नया ब्रांड उबई करता। अच्छा। देखा। अरे वाह। ए चाची, का चाची है बा? रुक जे, एक ब्रांड और बा। ये कौन ब्रांड है? अरे का हुआ, मेहरारू के चमटक मार खाब का हम? जैसे भैया के रोज चमटक मारत हो तू। का भा, चड्ढी बंडी मांगे वो देता ही। अरे तो ये ब्रांड डुप्लीकेट। तो सुनो, तू एका ले आई है? ए, एकर नाम बतावल चाही तोका। एकन लेबा? नहीं भाभी, ब्रांड ना लेब, हमको दूसरा चाहिए। ना, इसका एक है, एक रहन दे, एक रहन दे। चला, हमका हाउ they, face wash दे दे। देबा? नमवा कुछ बताए भाई, कुछ सारे केड़ बेड़ दे दे, साहब, वो भी तो बोले हमका। अरे, तमीज से बात करा, चाची का, इनका मरतू ना रहे कायदे से। जब से आए बेटी गरियावते यहाँ है। का गरियावत है बे? ए, तही दे, तही। हाँ, जा। ए राजा, राजा लूट लियो रे। सैया में लूट गए के दरिया में जाई के, राजा रस लूट लियो रे, है रसगुल्ला खियाई के। ई का गावत है? अरे चाची, हम गाना गावत है। अरे सारे, ई कौन गाना गावे टाइम है? सामान ले आया सरो, तू ही गाना गाओ। सामानवा का चाहे का बताओ बस तू। अरे भाई बताए, सामान हमका दा, फेस वॉश। अब तू जाई दा। हमका हीरो बने के बा। ससुर उजड़े चमन, उजड़े चमन सहन ससुर हीरो बनी। अरे भाभी, एका रखा, हमका फेस वॉश चाहिए, तोहरे लायक कौनो सामान बा? नाहीं ना। तै सामान दे, हम लखत है एका। हाँ ला। ए कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे कजरा। ओ कजरा रे, कजरा रे, ओ चाची। हाँ। अरे काजर रखे हो? हाँ बा। बा? पेंसिल वाला दे। पेंसिल वाला का करब? जवन तू लगावत हो, वही हमका चाही। इहे लगाई थे हम। इहे? तो इहे दे दा। कितने के आई चाची? 30 रुपये के। बड़ी महंग लगाओ चाची। 50 रुपये की क्रीम है। अरे सस्ता कही है। सरऊ ले लेता हमार दुकानिये पूरा। चाची, देखा था सामान तोसे मोल भाव करता है। बैठ जा, बैठ जा तू। कवन पागल मनसेधू पाई गई हो तू? अरे हमरे साथे बियाह करे हो तू? हाँ सारे। नदी गाड़ू ज्यादा अंड बंड जिन बोला। ठीक है चाची, ठीक है, लाओ सामान लाओ। अब कै रुपया भा? 80 रुपया। चल दे फिर भैया, चल दे चाची, नमस्ते। हाँ, हाँ, भाग, भाग, हम कुछ नहीं समझ। ये सामान देत रहा, हम आवत है अंदर से। अरे, रुक, रुक, रुक। अबे, उ तुरते गया, अब तय कहाँ तुरते चल हम अंदर जाता है। अंदर ना चल, 2 मिनट पहले, 2 मिनट पहले हमें लगे। आराम से सकावा ना, एक तमाचा मारब। मेहरारू दुकानी बैठा हुई लायक ना है ने। एक मिली आई सर, लहास वहास सर्व प्यार और मांग के जात रहा। एक मिली आई सर, पता न कतन का मांग के गा सर। अब मेहरारू दुकानी बैठे लायक ना है ने। ना कौनो दिन सारे मोह लेही, हमार दुकानियो टूट जाए। अब हम ही नाश से बैठब दुकानी पे।